क्या कर रहे हैं, ये देखें आप। ये कविता हमने सन 2005 में लिखी थी, जब प्राइमरी स्कूल में स्कॉलर प्रधान लोग दिया करते थे, उस समय की बात है, ध्यान दें आप। का सूझा ई प्रधानन का है, कुर्सी पाए मोटाए गए। भगवान के जर से भूल गए, विधवा पेंशन तक खाए गए। शाबाश। ई प्राइमरी स्कूलन मा हर साल वजीफा मिलत रहे। ई निर्धन और गरीबन के लरिकन का चेहरा खिलत रहे। हाँ। अबकी से खाए वजीफो गे, ना जानी का का खाए जाए। शाबाश। ई द्याहै बेच मरघटहु तक जो तनिकौ मौका पाए जाए। जिनके घर पक्के बने रहैं, कॉलोनी उनकी बनवाइन। जो झिल्ली ताने रहत रहैं, वही फिर से झिल्ली तनवाइन। जो लंबे सिरहित गाँव के रहैं, राशन कार्ड बने उनके। ना कौनो छूट मिली उनका, लंघन की नौबत है जिनके। शाबाश। ई जॉब कार्ड बेकार बने, ना काम याक दिन पाइन है। सस्ते पर लेबर लाए लाए प्रधान काम करवाइन। शाबाश। लेटरीन बिल्कुल फ्री रहा, ई 400-400 मारिन है। ई निर्धन और गरीबन संग अन्याय बड़ा कई डारिन है। अहसान गाँव पर खूब किहिन, दुइ चार रास्ता बनवाइन। पटवाइन गड्ढा ढूंढ ढूंढ, पेमेंट नए का करवाइन। शाबाश। शौचालय, रास्ता, मिड डे मील, आवास योजना चालू है। आर्डर आवत एसीसी का, लगवावत पेवर बालू है। शाबाश। गिर गई छती स्कूलन की, जानी कैसे बनवाइन है। कागज पर नए ताल खुद गे, वही खुदे ताल खुदवाइन है। 21 अगस्त के पेपर मा खीरी की खबर मिली हमका। कोटे का खाए सड़ा चावल, बीमार भए कइयौ लरिका। शाबाश। स्कूली खाना खाए खाए लरिका बीमारी झेल रहे। सरकार दे रही बासमती, वही कोटे वाला पेल रहे। पेल रहे। अब तो चमचा प्रधान की खास जौन, उनकी वृद्धा पेंशन बन गए। 35-40 मा पाँव धरिन, मुल 70 साल उमर लिख गए। शाबाश। चमचा प्रधान के द्वारे पर कस रुतबा अपन दिखाए रहे। प्रधान बैठ घर के भीतर, वे बाहर गए बताए रहे। ई ग्राम सभा की जगहन पर नाजायज जौन बनाइन है, प्रधान न कबहू टोकिन है, लागत कुछ रकम गिनाइन है। अब तौ जागौ दुनिया वालो, सबका का बिंद्र जगाए रहे। सरकार जौन हक दिहिस तुम्हें, ऊ ठेलुहा काहे खाए रहे, ऊ ठेलुहा काहे खाए रहे। धन्यवाद।